हे हीरो, हे, हे, सुनो, सुनो, कहाँ जात बाटे हो जुनिया? काट दीस बिल्ली रास्ता। अरे यार, खाली बैठा रहेन तो हम कहेन थोड़ा टहरी आई, जाई देखी सुखवा का करत है, बहुत दिन होइ गए नाई भेटान। नाई कहूँ जाओ ना, नौटंकी तनी कम करो। जाने कि नाई, चलो आलू बोवाई लियो और धनिया लहसुन गोड़ के यहाँ बोई दियो, जाने सबके बोई के पालक वालक बोई दियो और अच्छा वाले खेत में बरसीन बोई दियो, भैंस के खाए के रह नाई जात कुछ। जात हूँ चटनी काट के लेके आवत हूँ, तो चलो ओका कुल करवाई दियो, नहीं सबसे पीछे होइ जाई खेत। अरे हम वही खातिर जाते रहे सुखवा के बोलावे कि बोलाए लाए, ओकर नाली वाली खींच दिए, गोड़ वोड़ दिए। नाई सुखे आपन कोन वोन गोड़त होइहैं, मटर उटर बोइन है, और चलो तू ओका आपन नाली खींचो। ठीक बाटे, हुआँ सुखे के बोलाए लाओ, दखिनहा के बोलाए लाओ, ललका के बोलाए लाओ, सबका बोलाए लाओ, तब तोहार काम करिहैं। तू क्या कर जात, कितना काम कर दिया था। अरे हाँ यार, सही याद कराए। ये ललका दखिनहा कौने दिन काम अइहैं, बोलाए लाई सबका जौन है, कलुआ सलुआ सबका बोलाए लाई, लगे कुल कामे पर। नौटंकी करत हो, कई रुपया के कहा नाई देत हो, बड़ा जाओ बोलाए लाओ, बोलाए लाओ। अरे यार, अब जब रुपये दिए के रहि गए तब दोस्ती के, वो तोरे सखी हुए खाए के दाई आई रहत ही, सुखवा सार पकौड़ी खाए देता रहत है, ओकरे दाई कहती पैसा कितना दे दी थे। हे बड़के बापा, आज 10 ठो रुपया दे दियो। बहुत सही मौके भैया, आज तो पैसा मांगे है। बिल्कुल 10 रुपया नहीं तो का 10.25 रुपया दे दिया, चौन्नी फादिल दे दिया। लेकिन चल खेते में यहाँ कुदार उठाओ, चलाओ चली। हैं, काम कइके पैसा लिए के रहा तो तोहरा ही घर रहा बड़के बापा। नहीं, हराम का बांटे के रहा तब तू ही रहे हो, पूरा गउँवा के लड़के हैं तब तो। बड़के बापा तोहरे बारे में कुछ बात सुने न है, 10 रुपया दे दो तो ना बताई, नहीं तो कहो तो कही। कौन बात रही कलुआ, बताओ, बताओ कौन बात रही, हम तोका 10 रुपया देई थे, बताओ। सारे हम तोका 20 रुपया दे, 20, लेकिन कुछ बोले ना, कुछ दूसरा बता दे। तो बड़की अम्मा दे दे तू रुपया, तो वही लगे बताई बतिया। ले 10 रुपया पकड़ और बताओ बात। बड़की अम्मा, हम सुने ना चौराहा पहिया ना कि बड़के बप्पा गाना बहुत बढ़िया गावत है। लाओ, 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 लाओ हमार 10 रुपया वापस दे। हम ऐसन बात के लिए 10 रुपया दे, लाओ दे हमार 10 रुपया वापस दे। बड़की अम्मा, हम तो बतिया बताए दिहन तू ना, अब ऐसन तो है नहीं कि तू कह दो कि हम नहीं सुने ना है। बड़के बप्पा, आगे से दबाव ज्यादा है, 20 रुपया दो नहीं तो हम बताए दिए बतिया। ले सारे पकड़ मुठो में लिया चुप्पे से। लावो। अच्छा बतिया कौन रहा रे, हमें तो बताओ सन्ने से। बतिया ई रहा ना बड़के बप्पा कि आज बुध कहिया बाजार लागत है गिनी नगर। बाजार लागत है तो? तब का, हम जानी हो सकत है तू ना जानत हो तो ला बताई दे। अच्छा सारे पैसा वापस दे, वापस दे, कर ले सही से वापस दे। तो ठीक है, अब की बात नाई महत्वपूर्ण हो सकत है तो अगली बात के लिए रह दियो। अच्छा चल, अब तो अलुइया बोवाई ले सारे, इतना रुपया, 30 रुपया झटक दिए थे, 10 रुपया की जगह ही। चल अब तो बोवाई ले। अरे राम हो, अरे दादा, बड़के बप्पा मूड़ बहुत तेज पिरात है। अच्छा मूड़ पिरात है भैया, तब तो जाओ घरे लेटो आराम से, कोनो बात नहीं, फुलगेना अकेले कैले हैं, बोई ले हैं। हाँ। अरे बड़के बप्पा, फुलगेनवा जाती है? हाँ, फुलगेनवा तो जाता ही। सोचन ना तू चला, चलो साथ रहे, लेकिन भैया तोहार मूड़ उड़ पिरात है तो जाओ आराम करो, कोनो बात नहीं। काम वाम कैसो कैलिन जाई, थोड़ा हम कैले, फुलगेनवा कैले, ये कैले हैं, कोनो बात नहीं, तू जाओ घरे भैया। नाही बड़के बप्पा, पिरात रहा, अब नाई पिरात है। चलो बोआई ली अलुइया। सुन नहीं कहे, जानत रहो वही चालाक है। अरे बड़के जिज्जी, हम तोहरे खेतवा से लौट आयन, अबहीं तो सब घर ही बाटे हो। देखियो, सब पहले से अगुआरत थी, वहाँ झउआ भर आलू लादे, वहाँ लौटे खेते से, अभी तो आज सपरैया नहीं बरात है। हे नाई दखिनहा बहिनी है, कहत रहे ना, कलुओ रहा और सब रहे, तो सोचनी के सब चले मिलके बोवाई लिए। अरे बड़की जिज्जी, तनी हाली हाली बोवाओ। अरे बहिनी का करी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। ए फुलगेना, अरे तनी लम्बा लम्बा परक फानो। फुलगेना यही बोआओ, जाइयो ना यहाँ से। अरे भौजी, ई निरहू भैया तो बैठ है आराम से ती। अरे सुखे भैया, वह खेतवा तक हाँफत डाँफत चला आए, उहे बहुत बड़ी बात है, नहीं तो रहिए में बेहोश होइके गिर जाते। सरऊ हमार बैठे तुमसे देख नहीं सोझात है, आय? अरे नहीं हे भैया, अरे रात हुअन जात है, जल्दी जल्दी बोवाई लियो, निकल चला जाए। फुलगेना एक बात कही तुमसे हम तुहन मोहाइत बहुत ज्यादा है, जान लो हम आ जाइत ना, ठीक है, बड़के बप्पा का आलू बोवावे, लेकिन अब तोहरे नाते आयन है। अरे तो हमरे नाते का हुआ, कौन हमार आलू खेत बोवाए आयो है? का बता तोहरो आलू खेत बोवाई लिए, अबे माँ कौन बड़ी बात है। अच्छा मजे बतवाओ, मजे तहार मम्मी पीछे में हैं। हो जानियो नहीं, सब हाँ हाँ भर लिहिन सब। भरे ही, हाँ हाँ। अरे बाप रे, ई का होई गए? अब तू काहे नहीं हाँ हाँ भरू? हम हाँ हाँ भर ली, बस तोहरी नाई चली 10-10 रुपया हमहू मांगी। अरे नाही फुलगेना, हमहीं 20 रुपया मांग ली इनका, अब तू का करे मंगबो? अच्छा, कुल मिलाए जुलाए के पैसवा मंगही खाए तो है, कमाए के नाई है। कमाए कहिया तो केतनो कमाए ली कहो, काहे से गाँव में अपने बहुत जने के बात जानी थे, और यही से कह देब कि तहार बात जानी थे, सबसे बताई देब, तेही कहो 2 रुपया। नहीं नहीं, यह तू करे, मेहनत कई के ना कमाए के सोचो, हम ऐसन मनई से बियाहवे नहीं करे थे। अरे मोरी माई रे, देखा तो भैया, यहाँ कम मेहनत लागत है, हमेशा कान उठिया रहे पड़त है सबके बात जाने के लिए। अच्छा हे कल्लू हे, जल्दी जल्दी बोआओ, आओ चली। नहीं, ये बताओ, हमरे चार ठी सखी सहेलर बाटी, पूछिहे तहार मनइवा का करे, तो हम का ये बताई कि हमारा मनइवा सबका ब्लैकमेल कइके कमात है, मेहनत का पैसा नहीं कमात, बुद्धि पैसा नहीं कमात है। अच्छा, अब तहार कहे मतलब है कि हम अकिल ना खर्चा करी, हम यहाँ बाहर जांगर खर्चा करी रुपया कमाए के लिए। नहीं नहीं, जांगर ना खर्चा करो, कुछ नहीं तो यूट्यूब का कार्टून बनाओ। देखा तो भैया, ये कहा थी कार्टून से कार्टून बनाओ, ऐसे बउरही मेहरारू भला कहूँ तोरे सब देखे होबो। हे कलुआ हे, ते काम नाई करत है, हम तब इनोस देखी थे, खाली बतकही करत है। मने तो तू ही कवन लढ़िया उल्टा था।